तोका हम बताते ही, जाए कोर्ट में पलटी मार द्या, कह दे हम जानबे ना, कहीं जान हाँ भैया, सही कहा था। तो शर्मो तो ना तोहरे शर्म लागे कि कैसी हम बात करत ही, बाप अहन कि भाई अहन बड़ा। जे किही शर्म ओके फूट गया करम, ई कहावत सुने हैं ना? तो हियाँ सब तू हटी लगा, हमार चप्पल उतरे। कथक जलन नहीं करे। कथक जलन? इनका मेहरारू पढ़े लिखे ना है। हाँ। तैयार भया हो? तैयार तो हइये ही, लेकिन बाबू, हाँ? कहत ही, हाँ। हमरे ई ना समझ में आवत है कि कैसे होए, कैसे इनके व्यतीत होए हियाँ जीवन यापन, हम तो समझते नहीं ना, हैं? अरे यार, पहले वो बुलाए यहाँ, वो झंझट देखी, जौन काल लौंडा आए रहा है। अच्छा, ई बतावा। हाँ। ते हमन कौन पंचायतिया करे के, पहले ई बतावा। पंचायत ना करे के हर, वो का कहत हैं, उनहु तो सुनब, बुलाए यहाँ काहे बरे? हैं? तो सुन ली, वो का कहा चाहत हैं। एमे बहुत ज्यादा कुछ न बोले के है, ना अकड़े के है, समझ गया कि ना? नाही तो अगर उन्हन तनिको यहर ओहर बयान उल्टा सीधा होई के ना, तो जान ले फिर सब केउ जाबे। ई न देखिए गलती इनके बेटवा के ही बा, भाई बाप सब जौन ते उम चपरा जाएंगी। एक मारा अब जौन कहे यहाँ झेले तो होबे करे। के के चले? गोहूँ साथे घुन तो पीसे जात है। के के चले का बतावा? के उनहु के लियाए चला सामने, नहीं ई सब कहन न तोहरे अम्मा का करते। तो आवत बाटी। का बताई हम, इहो ना कबो सोचे रहे कि ऐसा होई। चल बे, अब की बैठे रह गया। तैयार हो गया। और कहाँ गए तोहरे पूत निकऊ? बाटेन तो घर में। वो न चलिए का? उन्हों चले गया है? नहीं। अरे, अब वह हाल बताओ, जा उनका लिया के आवा। तो का बता ना सकते, का चल रहा था? बिना मतलब का दिमाग जिन खराब कियो हमार, हमेशा आगे गोड़ रहा था। का बताई हम? जैसे अपनो बाटी वैसे बेटौनो बा। ए भैया, चला। कहाँ? अरे वही समझौतवा करत रहा, बुलावत हाँ। कौन समझौता? जौन हुए कोर्ट मैरिज कइ के आया हाँ, बुलाए हैं। कौन समझौता भाई? अरे उनके पापा रे बुलाए हैं लड़की के। तो उनसे हमसे का मतलब है? हमार शादी बियाह कइ ले, हम जब चाहब लिया आओ कि भाई। अरे तो उनके भाई आ रहे हैं संदेश लेके। कौन समझौता होए? चलो इधर आओ, बुलावत हैं, बताइए कौन समझौता होए। लिया जा। का जानी, चलो वहीं बताइए, हियाँ का चला, का के डेर परी है, डेर ना परी है तो। हाँ, समझौता करे जाती। मन ना आया तो हाँ, सबको पता नहीं का। का भा? चलबे ना का? हम का करब हुआं जाए? काहे? मतलब कि करत की नीक लागे। हाँ। अब समझौता हुआ होता है, अब तू चले बिना इनकार करता, तू वहाँ डरपोक ना। जब सब होई गया, कौन यार समझौता के था का है? समझौता का? आए हैं लड़की के बाप। कहाँ आया? ससुर जी। कहाँ आया? बगिया में आया है, चला। ससुर से हमसे का मतलब है? सब कोर्ट मैरिज, सब फाइनल लिखा पढ़ी। तोहसे सिर्फ वही मेहरारू से मतलब है, जौन लड़की से तू कोर्ट मैरिज के है, यहाँ कहानी जिन पता ना, हम मारब कनबोल लाल हो जाए। तो बता देता है। तो हमें कौन समझौतवा करे के है यार? जब मन कहे हम लिया आया उनका। बोला आए यहाँ, चला, चला, काहे बिना ना जाता है तू? तो चला, हमका का के डेर परी है, लेकिन जौन बतावत हाँ डरात हाँ। और का डरात है ये है? समझौता जब हिम्मत रही। लिखा पढ़ी वहाँ कौन समझौता यार? अच्छा, ढेर कहानी ना करा। चला, लड़की के बाप आया है, बतलाओ सी। हमें पता लागे। हाँ, चला बतला। तू डरा बतला में यार, हम थोड़ी डरा, चला लिया। हम तो डरात है के ही। अच्छा, बहे जिन करा। करेजा ना आया तोहरे अंदर, करेजा। तोहरे अंदर करेजा है। हाँ। ज्यादा दिमाग जिन खराब करे। करेजा रहा तब करे। हाँ। के रहा तू सोचत है? हाँ, भौजी यहाँ डांट देती, तुरंत बोलते ना है। अरे चुप रह, का नहीं करता बुआ। हाँ, चला चुप ही, हम चुप ही। ए बंधवा के बिना घर वाले मन है ना। सुना पहले। हाँ, जेल भेज देंगे। चुप रहा। ए बेटवा, तू चुप रहा। ए जौनी तरह बतलात हा ना कि भौजी आज, भौजी जितना सम्हारे बाटी घर ना, देखी था, देखी था कितना वो ई धैया रहता है। आई है, देखा था। अंदर न जाबे। हाँ? चलित गई कूद के नहीं है, ए अम्मा, अम्मा, एक दिन बिना गए हैं, दिल्ली से उनके बहिन आया, मिले गए हैं, अक्कल चली गई है वो। और किसका? काम ना है, हम का वही। अच्छा, तो एक दिन के बाद चली गई, ज्यादा तोहरे वो है ना। चला, तू तो चला दे, तू ओका देख के जरती रहा तू। बाबू हो, ये कहा तहाँ किस की यहीं रहा, तो यहीं रही, अंदर न जइहे, लाए लेब तो। के न रहे? ये कहा तहाँ हम यहीं रहब, यहीं रहब, कहे ना। अरे तू ढेर बकैती जिन करा, जहाँ चलता है हुआँ चला, ओकरे बाद बताऊ हम तो। अरे तू मूड खराब होइए, जाबो न करब बहिन। इहो बात यह है, हाँ। हम कहा नहीं चले गया, कहे भी नहीं है कि चाहे करे है। तो इनका सबको समझावा। नाश नगाड़ा करता है और कुछ नहीं। दादी, अब जा रही, देखा का हुआ था। तैयार हो? हाँ, हम तो तैयार ही। चल, मायू चली है? अब पूछ, चलू। चलबू माई? नाहीं, हम कौन मुँह लगा के जाइब? हमार तो मूड़ी एकदम नीचे होइ गई बा। तोहरे ना उहे हाल तो हमरो भया है। तू है मन से रूह है बेटवा, तू जा, लेकिन हमसे बर्दाश्त होए ना। चला ठीक है दादी, फिर घर ही रहूँ, हाँ? हाँ, अब शांत से बात के है। अरे, हुआँ लड़ाई गलत बात हम का करी? हुआँ लड़ाई थोड़ा करे जाती। हुआँ लड़ाई बातचीत करे जाती दादी। हाँ, जा, बातचीत कर ले। देखा काव कहात है। हाँ। वो समझदार हैं। हाँ, ठीक है, जैसे होए फिर लौट के बताओ। हाँ, जा। चल। कहो। मिलनवा का तोहरे मिलनवा जौन आटे का, वाह, वही बगिया कहत रहेन है। बगिया में धूप है, मारा क्या, मैं यहीं बैठे, तू सब जा। कहाँ बैठे जात? घमवा में मरब ना हम। ज्यादा दिमाग जिन खराब किया, इहो तो सही बा, बैठका उठका बना है। के ना जानत रहे ना, उहो जान जाएंगे तो सब चिल्लात है। के है ना होता है? वाह, उहे लौंडवा तो बा। जौन का रहा है। तू चिन्हत हा सब। चिन्हिए ना जब सब। सब हमरे हिसाब से गड़बड़ करता है। भा है, भा है, का मतलब है? हाँ, बाबू उनके पिताजी हैं, हाँ। नमस्ते। नमस्ते। कहत है, हाँ। बगिया से अच्छा है, हम तो कहत है, हुआँ आवत जात रस्ता है। घाम बहुत है। अया, यहीं चला आवा, यहीं बैठ के जौन तो चुप्पे से जौन कुछ बात करे को आवा, कह लीन जा भैया, समझा? चलो, चलो। आवा। आवा, यहीं बैठ जावा जाए। ताला बंद है। हियाँ बैठे के है, ताला बंद है, हुआँ ना बैठे के है। यहीं बैठ जाते हैं। अरे, काहे बैठी हैं? आओ, चलाओ भैया। कहत है, तो कैसे का कीन जाए? अरे, हम तो ये कहत भैया, देखा, हम तो अपने गलती मानत ही, हम जौन कहा साहब, देखा, हम एमा कुछ ना करत ही। अरे, वो चीजिए तो हमसे घरे न कहत रहे कि इतना सभ्य परिवार है, सब कुछ है और अच्छा खासा मान सम्मान है उनके समाज में, लड़किन कैसे कैसे संस्कार दे देहन भाई। भैया हो, अब उहे बतिया हमहू कही कि तुहू कैसे संस्कार दे देहा, तब सब अपने न ऊपर पे आई जात है। ये सब कौनो बात ना है ना, बशर्ते अब आगे का सोचत हा, अब तो ये सब जौन करे के हा कहीं डाए यहाँ। अब हम तो समझाए, गोड़ तक पकड़े, माने भी ना तैयार हाँ। तो माने भी राजी नहीं का हम कहे भाई, उहे चीजिया बातचीत कई के जो ना, गाजा बाजा के साथे कीन जाए। कह दिया, "नाही, जौन होइया है, होइया है, हम अब उहे करब।" हम कहे, "चला।" भैया हो, हमार संस्कार देहेन, आप बताओ, हमका ये बता। बोला जिन, फालतू बात ना कीन जात। भैया, ये सवाल हम उठा सकित है कि आप कहाँ सब ये कह सकत है। संस्कार देहे हैं अपने भैकरा का। अब जौन होई गयो, ओमा बात बढ़ावा जिन। एक चीज कही बुरा न लागे। कहा भाई, का कहा था, बुरा लगता है जौन लागत है। अगर लड़का जौन अटे बोलत है, अगर लड़की न बोले ना, तो लड़का कुछ ना कह सकता है। अबे हम कहत ही। वो तो दो तीन एक चक्कर लगा, लेकिन हमका थोड़ा पता नहीं सब होए वाला है। वो देखा, जब अपन खूंटा कमजोर रहा था ना, तो सब बोला था। समझे? या बिना कोनो बात बढ़ाए मतलब ना है बा। भैया जौन कहा था, आप जौन कहा जैसे कहा भाई, हम अब तो फंसे यही। संस्कार है। हियाँ है लड़के, हियाँ है कतिया, हियाँ। बैठिए। हाँ, बोलो। हम एक बात ही कहत है कि जौन कुछ बा उन्हों की इज्जत या वह लड़की के कतो से शादी तय हो चुकी है। हाँ। समझ गया? का तोहका ये बात तो पता ना है ना? तू हमका कहा हम जानता ही, जब हम कह ले तो दूसर के तीसर के का? नहीं तो अबे हम कहत ही समय बा, अबे जौन तो तोहरो दूसर शादी हो जाए, उन्हों की इज्जत मान सम्मान बना रहे, एक मारा समझावत है। तो का हम बताते ही, जाए कोर्ट में पलटी मार दिया, कहीं तक हम जानबे ना, कहीं जान हाँ भैया, सही कहा था, हाँ, सही कहा था। उन्हों की मान ला भाई, हम जाए कि उनका नहिकारी, तो कहिए भाई कि हमरे लड़के हम का पाया है, हम कुछ मांगो ना कि नहीं का। वह चीज ना। कौने मुँह से जाए कि उनका एक मारा, अबे दोनों जने की इज्जत बच जाए। जाके कह दे गलती हुई है साहब से, जब साहब सामने जाके गोड़े पकड़ ला, साहब गलती हुई है। अरे कुछ ना। हैं? जौन होई गया, होई गया, का गलती यार? ये वह चीज, ये करे मतलब ना मान गया। दोनों जने चाचा वैसे ना, वैसे का कही वो बिट्टी कहा दिया। वो ना, कह दिया नहीं, हम वहीं जाबे, जौन होई गया है, होई गया है। तो का चाहत है, आप बताओ। अगर मान ला भाई मर जाती यहाँ, चलिए हम उसे जेल फांसी काटी। तो हम कहते हैं, यहाँ परेशानी का है बा, जब दोनों जने राजी हैं तो जाए क्या? कही जाए, और कोनो बात नहीं है। भाई कुछ ना कुछ करेंगे पड़े भाई, खाली तो बुलावा गया है कि हाँ। देखा, खैर, गैर बिरादरी में ना आने का केहू कुछ कहू ना आ सकत। चलो ठीक है भाई, जैसे कहा तो हम तैयार हैं। सोचे कि ठीक है भाई, गैर बिरादरी में होए तो कौन दिक्कत है? बोले जिन बात का आवाज? समझ गए कि ना? का आवाज? इज्जत, मान, सम्मान, जात, पात। ये करे बिना बोलाए यहाँ। नाही। चुप मारे रहा बस। तो भैया जौन कहा। अब हम तो ये कहत ही कि फिर जब ना मानत हा, तो उनका तो हम कैसे समझाए लेबे भाई, जब चरोरी बिनती करब, गलती मानब आपन, कैंसिल करवाए देब हुआँ से। लेकिन इनके सबके समाज की नजर में बनावे बिना कोनो मंदिर उंदिर में आए के आपन जौन कुछ हो जेगा छेमा कइ के आपन लिया के चला हमें विदा कराई। दोनों जने राजी हैं, मनते नहीं, का करे अब? तो चला ठीक है, हम वहाँ कहते से आपका परिवार हो जाए, रिश्तेदार हो जाए, कहते हमारे परिवार हो जाए, आशीर्वाद दे के विदा कइ दे, फिर लिया आवा आप। ठीक है, तो एमा हमका कौनो इतराज ना है। कम से कम नकिया बची रहे। हाँ, तो कौनो बात ना है ना। चला ठीक है, एक मतलब जौन अटे सलाह कइ के, हाँ, तो बता दीन जाए कि एह दिन के जौन अटे। हाँ, आप बता दीजिए, बाकी हमका का सलाह करे के, हम सब जान ले सब। चलो। जौने कहबे वही। तो जौन परपंच पड़ी है कि आखिर इतना कमात धमात रहे नहीं सब बिना। अरे भैया, हर काव काव सपना सजोए रहे। महतारी बाप बोले जिन तू, कमाए चाहे ना कमाए, तोका का पता, जौने दिन वो अपने खोपड़ी बीते, वह दिन समझ में आए। समझ गया? चला जाए। अबे लड़के ही बुद्धि है ना, चला जाए। हाँ, तू चला, हम सबे आवत है, जा। अरे चल। नहीं, जा तू। चल, फिर 2 मिनट रुक जात ही, बतला जल्दी। 2 मिनट रुक जात ही। जा। तो जिस तू निकल गया। चला ठीक है भैया, जैसे होए हम बता देबे। और वह नंबर, वो मोबाइल नंबर वो ला, ला। नंबर वो लिखा दे। ला, आप डाल के देते हैं। हाँ, डाल दे। फोन कर दे, हाँ। हाँ, ठीक है। बाबू, हम तो सोचे ना रहे, इतना निकल गए। अब जौन होई के तौन होई के, अब कुछ सोचे विचारे के ना है। एक पैसा ना दे, तोका बता दे हम। चलो, ठीक है। अबे तोहार अकड़ताली खत्म ना है भाई। बोला जिन अभी। हाँ। तू शांति रहा। ऐसा जना भीख मांगत ही इनकी। चला ठीक है, अब बियाह शादी हो गया तो अब कमाया, जौन मर्जी तौन किहा, बस। ठीक है भैया। ठीक। चला अब जौन अटे। ठीक है, बता देते हैं। खुश रहो। हाँ, बा। जय राम भैया। चलन ठीक है, जाए दे, हर आदमी के एक तरह बुद्धि ना होत भैया। देखा था इनका अकड़ताली। अरे जा, जा, हम कहा था वैसे करे को देते थे, जौन होए कई दे, का करे के, जो अपने मर्जी से कहीं ले हैं, अब तो वहाँ का कह सकते हैं। अगर कुछ कह देंगे तो तब हुआ। नहीं, नहीं। अब ये गांव देश में होए कि जौन अटे का कहा थी, का कह डाया। का भा हो, अब ही रामैया है का? नहीं, चला, चला। चला। बहुत तू हलबुलाबो करते हैं। आवा। चला। दादी। का? भैया पापा कंगन चले, खनवा खा लिए। तोहरे खनवा के लागी है, जवन के है, हउए गाँ फैसला करे। हुआ का करेगा? आ जवन के है। आ जवन हुआ के रहन होएगा, अब हुआ का करेगा? तोहरे लेखे तो जना हवा उड़त बा। वो तो बाप जानता है, भाई जानता है कि तो हम जानता है का हमें सबके दिल में गुजरता है। का भाई? आ यहाँ कहतिया, कहाँ गए पापा, भैया चल खाए ले। बड़ी मजेदार है बिट्टी है। हाँ। चाहे खाए, चाहे ना खाई। हाँ। दादी। भैया। बातचीत हो गया है। हाँ। उन्हों बहुत चीज कहा कि भैया उनके भैकरा है ना, हाँ। उनके जैसे अरे हाँ, हाँ। हाँ। समझदार है, कहता हाँ, अबे उम्र है, उपाय है, चल के कोर्ट में गवाही दे दे, पलट जाए जबान से। भैकरा कहता नहीं, ऐसे कैसे होई ये? शादी करे, सोच समझ के करे, कौन मजाक? कुछ राजी नहीं माने, नहीं तरह, सेम नहीं तरह है। दोनों जने के रंग एक बा। हाँ, हाँ, न वो मानता है, अपने कहा नहीं मानता है, तो सब कहा। तो फिर वह बातचीत भया कि चला ठीक है भाई, जब ये यही पर राजी हैं दोनों जने भाई, आगे फिर बढ़ा जाएगा। हाँ, आगे तो बढ़ाऊ क्या? हाँ, तो कहें चला ठीक है, फोन नंबर दे ही, कहीं बताऊ जैसे होए, हाँ। जौन करे के होए। हाँ, जब वो भाई कराइन का है, करे के हवे बा, जइहे वही घरे, तो दू जने के लाई लगा के विदा करा बेटा। हाँ, उहे कहेन ना, उनके बाबू कहेन, कहेन हम थोड़ा उ बना रही व्यवस्था, तो बताओ। एक बार गांव समाज में जो ना नकिया अपन बचाए ली, हाँ। ओकरे बाद जाए। जाए। अब बाबू जाए के बाद फिर हमरे लेखे मरी। हाँ, बस। बाबू जाया होता, हम तनी कौनो तरह समझाए दा हम। केका समझावे क्या? अरे उहे जहाँ देखे रहे इनका। अब उनसे जाके माफी मांग ले भाई। भाई, सोझे कहे टेढ़ बा कुल ना, हमार लड़की भाई ना पसंद करती है, हियाँ बियाह ना। बताया बस। जो कहा सुन ले, हाँ। तो सुने के परबे करे। अब इनके कारण चार बार बेटवा चला, चाहे जेकर सुना। तू चुप रहा दादी, तो चाहती नहीं है कि सब रोवाएं। ये तो हमका जस रोवाई तस दइए जान तो बा का करी। ये खुशी नहीं है ना? ये तो खूब खुशी। खुशी हर रंग बैठी रहा। आखिर कमाता तो नहीं, खुशी भी ना रहे। कायान के बारे कमात रहा। सब पूरा जौन कुछ सपना सोचे रहे, सब तहस नहस कइ। साहब कह देंगे, अब नीक लागा है बेटवा, देखा आगे कैसे नाव चलत है। भगवान जाने। तू खाऊ? हाँ, तू सब वैसे परा हम खा ले। हमरे यहाँ से। हमरे तो भूख ही ना बाटे। एक काम करते ही, हम ऐसे चला जाते ही उनके ही। के करे? अरे, जहाँ देखे रहे। अरे, कुछ खा ले बेटवा, पानी पी ले, दुख होए, बीमार होए, चार पैसा तुहनी अधाता महा। भूख पियास तो सब हर उठी है माई। चला पापा, खाना खा ले, जौन होए के रहन होई गा। पापा खाए यहाँ, पापा के पेट भरा बा। तू खा, तू खुश रहा बस। अता खुश नहीं है। जाई माई, हो आई। जा। लगे हाथे। बिना मतलब कितनी दूर लिया आ गया। बाबू जिन बोले रहते। शकल दिखावे। समझ गया कि नहीं? हम कहा था मुँह ना कहे बंद रहे, चलता रहे। बंद का रहे इनका? इनका ना बंद होए, इनका ना बंद होए, हम बतावत है। मनई सामने बोलत रहा है। हम बोलत रहे? का बोल दे यार? का बोलत का बोल दे? पैसा उन्हें दे, उनको का जरूरत रही बताओ, वो उतने जान जाएंगे कि हमें चलता है। हम कहा था दुई शब्द बोले हैं, अगर ला गलती करो तो मारत जाओ, का बताई, हैं? हम ना के बोलिन दे। अरे, वो कुछ चीज घरे बोल सकत रहे, वो जरूरी ना रह के सामने जाना। हम गरिया ना दे के अम्मा। गरिया ना दे। सिर्फ हम कहा थी, अच्छा, का गलत बोले बाबू, काहे बोलते काहे नहीं? कुछ ना गलत हैं? बोले। का हो? हाँ, का बाटे? कितनी रुपया हमका दे देता है, जौन कहानी बतावत है रोज? देत ना है ना? का दे यहाँ? पढ़त रहा तो पूरा खर्चा हम ही देता ही, ठीक है? हाँ। काहे वो कमाता हूँ ना देता हाँ? हमका थोड़ी देता हाँ, तोहका देता हाँ, तोहसी हम लेता ही, हमसी मतलब? कहाँ से लावत हाँ, हमसी का मतलब? हाँ। और का? ए, हमका डायरेक्ट थोड़ी देहे यहाँ कब हो? अरे हम का दे? ए भैया, हम कबो कुछ देहेन ना है ना, हम कबो कुछ ना करे ही। का है जलन? कथक जलन हाँ। यहाँ करे? कथक जलन यहाँ? इनका मेहरारू पढ़े लिखे ना है। हाँ। अरे हम कहत ही जौन है, हमार ठीक है, अनपढ़ है, ठीक है। जलन है। ये मुँह सुना, वो बिना पढ़ी लिखी बा, उ 100 सोने के बा, समझ गया? देखी तो तू जौन पढ़ी लिखी लावत है ना, वो देख लेबे हम। देखते ना, देखाइन बिना लगते ही। नौकरी करवाई है उनसे ना, ज्यादा से ज्यादा ये कह सकते हैं बस, और कुछ ना कह सकते हैं। हाँ। कैसे इतना नंगा गया है तू सब, हमरे समझ में ना आया। हम नंगा नहीं ना, जौन तू करा, बहुत अच्छा करे। चुप मारे रहा। तो अच्छा करे ही, तबे त करे नहीं। करे ना डर बा, ना शर्म बा। कथक डेर, कथक डेर। देखता है? देखिया, कैसे केसी बतलात है, इहो इनका ना पता है कि हम केसी बात डेर और सब, डेर जब तक डरावे आदमी डरवाए। अच्छा। हाँ, डेर तो शर्मो तो ना तोहरे शर्म लागे कि केसी हम बात करता ही, बाप अहन कि भाई अहन बड़ा। जे किही शर्म ओके फूट गया करम, ई कहावत सुने हैं कि ना? कतहिया से तू हटी न रहा, हमार चप्पल उतर ले। एका बता दे। पद बोल देत खराब लग गा भाई। सामने हट जा। या, पद बोल देत खराब लग गा। पद बोल देत खराब लग गा हो। हाथ जोड़ दे, चला जा हियां से। चला जा यार, देखा चाहता है ना यहाँ तू सब, हाँ। खराब कर दे। एका समझा दे तो। समझ गए क्या? चल ना जी। हरामखोर। ए, जितना एकरे कुछ शर्म लाज यह हम बाप अहन, बड़ा भाई अहन, हमार कैसे बतलात ही, कैसी बतलात ही, एकरे कुछ लाज शर्म बा? कुछ नहीं। बतावा, कहा था अनपढ़ यह तो मेहरारू आए। या तो आदमी के डर होय या तो शर्म होय, दुई में एक्कौ ना ने करे। आई देख लिहा इनके का दशा होए। जौन कहे यहाँ ना, जे बाप महतारी के ना मानिस, भाई के ना मानिस ना, उ अच्छे में फंसा था, बुरे में एकदम। का कहा, अब कुछ कहा ना। सब बात छोड़ा। तो का सदिया इनके करा जाए कि का करा जाए? सदिया उदिया इनकी बोली, हम तो अबे आवत रहे रास्ता में तो सोचत रहे कि कुछ जौन ते आजा बाजा कह देब या कुछ कह देब, लेकिन कुछ न करब। हमरे भरोसे कुछ जिन करे बाबू, एक फूटी कौड़ी न देब इनके बियाहे में। हम कहत है कुछ करबे न करब, चलें सीधा मंदिर में। और मंदिर से जौन उल्टा सीधा हार फूल पहिरा के उहे लिया चला मैं, सौ में सीधी एक बात, खतम कहानी है। हाँ, अगर ओकरे बाद ये जवन मन कहा ओका गहना बनवावे, गीठी बनवावे, चाहे साड़ी ले आवे, दुलारी ले आवे, कुछ ना, हमसे कौनो मतलब ना है। नाहीं सोचत हो ठाट बाट से जौन अटे करब बियाह तो भूल जाए। ठाट बाट हो चुका। ये मारन हम सारा जितना सपना देखा रहा, छोटवा लड़किया है, बढ़िया शादी बियाह करब, हैं? जाए द्या, उ कर्म नहीं करे यहाँ। ना कहे यहाँ। कर्म नहीं करे यहाँ। हाँ। जाए द्या, समझ गया कि नहीं? आवइ द्या बाबू, आवइ द्या। एकदम इनका सही कहि दे, भगवान चाहिए तो घबरा जिन। ओसी हमसे मतलबे ना। हाँ। ओका ओए ला आए हैं, वो अपने मन से के यहाँ कैसे रहिए, कैसे करिए, ओसी हमसे मतलब ना है ना। वो दुल्हन कब अइहैं? कल आइ जइहैं बाबू। चला ठीक है। कल अइहैं। कपड़ा उतार दे। हाँ, जा कपड़ा उतार दे। बहुत तनिक आराम कइली, थकाई लाग गए।